रमेश, ए रमेश। का बा? अरे हियाँ आवा, हियाँ चौकड़त है यार, 1 घंटा लगाया है। का भा? सत्यम तैयार भएन, देखत है यार, 10 बज गए, लड़की वाले यार लखत हैं यार, हुआँ बैठ के आइके। तू तो एतना हलबुलाना जैसे तुहिन बियाहवा करे के है। आराम तैयार हुए टाइम ले, क्रीम पाउडर भी लगावत है कि? अरे यार, समय ना ना इतना यार। रतिये भी तू सोए ना ने का? सत्यम हो? का बा? अरे हियाँ उबे, वहीं तू सब यार का बताई यार, तू सब लड़की देखे चलता है, हुआँ जान भंडारा में चलता है सबके हूँ। अपना 6 बजे उठ के तैयार होइ गया है, रतिये जैसे सोए न हुआ। अरे जिम्मेदारी तो रहबे करे या। जिम्मेदारी ना इतना जमा ले है। वही कड़ू के तेल आ लगाइ लिया, नहीं हाथ खौरान रहता आजकल कोई से नहीं। एकरे मुड़वा से तो रूसी गिरत है। हम का करी, देखे जात हाँ, अपना ये जाने, इनके काम जाने, हमको ना जाने। चला तू गाड़ी निकाला फटाक, चला गाड़ी निकाला, चला, चला जल्दी चला यार, चला जल्दी निकला। अरे सिसवा धई दे है। ले चलत रहे, वहीं झाड़ ली थे यार। का यार, तनी गाड़ी वाड़ी साफ कर ले, अगर अपना तो रंगाई चोंगाई चलता हुआ लड़की देखे, ओकरे बाद गाड़ी तुमको साफे ना के है। आ तू ना साफ कर सकत रहे, इतना सुबेरे से तैयार है। ढेर कानून ना करा, जल्दी चला बैठा, चला गाड़ी पकड़ा। कहो बे, अगुआ थुआ वो नहो मिली है अगुआ। अगुआ? हाँ। तो यार, तीन जने चलते, तीन जने के शुभ होत है, चार जने चलब चौपट होइए। तू रहा दे, तू जाए की तो। पगलान है का एकदम, तू ज्यादा ना बोला कर, हम ना ज्यादा सेट कैसे होए? चला भाई। रुका रहा, तो हलबुलान है बड़ा। अरे यार, बियाह हमार है कि तोहार सबके है? चला बैठा, अच्छा। अरे बिना बराती के बियाह हो ना होत। बता, बता। पीछे करता हम के देबे सब जने। चली? चला। तो रजनीगंधा रोज चबाला सखी बुलेट वाला ना। रुक, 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 रुक। का बा बे, अब तोहका हियाँ का तो ठेका तो ना है बा। पगलान है का, ठेका ना हेरत ही। तब? सीधा कहाँ जाता है? एक ही जाए के है। बैठे चला फिर। रुका रहा, रुका है तब। का भाई अब तोहका? या? अरे भाई, तो पूरा जुगाड़ से जात है। क्रीम उरीम लगा, तू लगोबे? जाना बियाह नहीं करे के है। बोली हमका तो जल्दी लगा ले फटाफट। हाँ, तू देख है। का हम लगाऊ, बता, बता। के आवत तो ना ने यार, नहीं कहीं। चला भाई, तू सब तो इतना देर घरो तैयार भया, यूं तैयार होता है। गौना हाँ, यह है ना, क्रीम व्रीम लगा ले ताकि एकदम बढ़िया देखा था, गर्दा उर्दा बैठ गया थे। इतना मेकअप करता, पता ना लड़की नेक ही है कि नहीं। चला, चली बैठा। रुका, फोन आवता है क्यों के? अगुआ किया यार। हाँ, बोला। हम तीन जने आवत है, वहीं नहो घर है, मिला तू। व्यवस्था पूरा है? चला ठीक है, हम सब पहुँचत ही। छेनवा, छेनवा, कौन छेनवा का? और रसगुल्ला है, वो छेना की व्यवस्था है पूरा। चला ठीक है, आवत ही। चला बैठा। जल्दी चला। तनी सिनवा तान के चला, ताकि जाने के पैसा वाले हैं यार। तो निये ताने तो और कितना सिनवा तानबे तू? ज्यादा ना बोला करा, समझा? पहुँच गया घरे इज्जत से। अनौछो देबे तनी। का करबे? अरे काम है देबे। बैठे थे भैया। जय राम भैया। जय राम, जय राम। बैठे। ई का बात? अरे माटी लाग गई यार। बैठा। चाय पानी नहीं लावा? झारस जब बाल सही। ई का बे, रसगुल्ला कहाँ का? पता ना यार, अगुआ के फुल व्यवस्था है। वो तीन जने आए, तीन बिस्कुट है। चला छोड़ा, रसगुल्ला के मारा गोली। का करबे? लड़की ठीक है, लड़की तोका पसंद है? हाँ यार, हमका तो एकदम ठीक है। तोका ना कहत ही। हाँ। तू यार हियाँ आया है, इनका देखे कि तू अपन देखे? अरे यार। यही बतावा। लड़किया यार कौने चक्की क आटा खात है? यार, हमका लागत उनके चक्की का आटा खात है, अवधेश के जौन पारा स्कूल में खोले हैं, उनके चक्की का आटा। पक, मिले खात, मिल के। खात हो तबे इतना गोरी है। हाँ यार, हम सब यार नहाए के बाद जैसे खौरान बानर हो जात हमार सबका यार, एकदम सही में यार। पूछ ले कौन क्रीम तेल लगावत ही ना, मऊ तो उहे ले लिए होए। हम पूछ न पउबे। हम सब यार नहाए ली तो यार, जब कड़ू तेल खूब लगाई तो जा कुछ हाथ सही हो, नहीं तो खजुआ जे सार उज्जर उज्जर हो जाए। इन्हों से पूछा कुछ ठीक है। तोका का हाल है? ओ, मतलब तोका का है, पसंद है? पसंद नहीं है। पसंद नहीं है? चला ठीक है, बात आगे बढ़ावा जाए। और का? बैठे आप, खड़ी हैं, बैठिए। एक हटिया तू। हम ना जाबे। अरे पूछे क्या है कुछ यार तो? एक चला। पूछ ले जौन पूछत हो। आहा, पूछा। खाना वाना बना ले तू? गूंगी है का बे? अरे यार, शर्मात है तो तू ऐसे न बोलत है यार। अरे, आधा किलो के मूड़ी हिलाए दी, बताओ तो मुँह ना खोल पाए तनी से। ज्यादा ना बोला बा, तोहरो जब रिश्ता हो, तू ऐसे न करबे, ऐसे न कह के। यार, ये तो हथवा के निचवा एंड्रॉइड फोन दाबे है। तो? हमको लगा कि बतलात उतलात का ई। नंबर मांग के देखा, अगर तोका दे दी, समझ ले बतलात है। हियाँ कहाँ नंबर दे, तू ऐसे बोलत है तू? मांग ले, कह दे काम है का? चल। खाना में का का बना लेत हूँ? सब कुछ। सकपहिता? आलू भाटा? उ का बा आलू भाटा बे? उ भाटा के चोखा? हाँ, बना ली थी। हाँ, ई सब मा जान ला, हमार सब मनपसंद खाना या। हम बड़ा ही, हम जेठ ही, ये माझी हैं। माझी का भाई? माझी। हाँ, माझी। ये असाढ़ है। अब असाढ़ का भाई? कब? असाढ़ ना बोलते हैं, लहुरा बोलते हैं। अच्छा। हाँ। हमारे नाम है अखिलेश और घरे के नाम का हुआ जानती नहीं है, ये कहाँ जानी है? घरे के नाम हमारा लबड्डू है, इनके नाम रमेश है और घरे के नाम टाकुल है, उनके नाम सत्यम है, घरे के नाम रतन जोत है। तो ठीक। घरे के नाम का अगरे बतावत है? हाँ, चला ठीक है, सब ठीक ठाक है ना, फिट है? हमसे का पूछत है? उठी उठा हो, अब इनका, जा ठीक है, हमका सब ठीक है। ये ना ठीक है ना, लेकिन लड़कवा देख ले, पसंद है तो का? हंसती हैं, अरे। अपन नंबरवा दे दे। का भा? लड़कवा पसंद है? पसंद है। एक काम करा। जौन लेहे हो दे दे 300-400 रुपया, पहले 300-400 दे दे, देख चाही। हम तो ना लेहे यार। ओ दे, उनका देख चाही, उनका पूछ ले यहाँ। पैसे से ले आओ। बताए नहीं यार। छोड़ा रहा है। पेटीएम का ही। तो का करबे? पेटीएम ना चलौथिन। चला छोड़ा, मारा गोली, चला बाद में एक आध दिन देख लेंगे। अरे हम सोचे पैसो देख बुक कराए लेते ना, नहीं पता लागे छटके उठ गए। चला एक आध दिन फिर चला आया यार, ठीक है? चला ठीक है। चला ठीक है, चला यार। कहा दे नंबरवा ले ली? चला यार, उनके भौजी हैं, उनसे ले लीजिए। काहे नंबरवा उनके भौजी का तोरे पास? हैं? काहे नंबरवा का? अरे यार, तू तो फालतू बोला था। चला ठीक है, आप उठे, आप चलें। अरे उनके घर से उन्हें उठावा था, पहले आओ चली हम तू ना। हैं? आओ चला जाओ, चला उठा।